होई तो कुछ दे दे, मान ले लेते आओ, हमहू भी दे। देखी दुलहिन। ई का? ला भाई। यार अंडा ये बाव ना। अच्छा। छूछ बा। छूछ। नहीं ना? 125 नाई बा। 125 नाई लिहे है बुढ़ऊ। अरे रहत दुलहिनिया, यही मौका तैके भगवान कसम खाई जात है, अपने बुढ़िया कसम खाई जात है, तैके 150, 10-20 जरूर देत। ला भाई, चला भाई, देखा बहुत मजा आएगा, बरसात का मौसम है। दादा, ए मुत्तन दादा। कहाँ सूत रहे भाई? के है? अरे निचवा उतरबा, कुछ काम रहा। आवत है बचई। आवा, आवा। पकड़ ले का? अरे का पकड़ ले भाई? दिन रात हम उतरत बैठत है। कैसे चढ़ जात है उमरिया में, देखा गिरे जिन। अरे राजू, चढ़ाई कहाँ कहाँ चढ़ उतर गए तो हम बात है। हाँ। ई कहा, बोला। ई कहत रहे दादा ने। हाँ। वह हमार खतौनिया जौन हौ ने। हाँ। मूस उठाए लेके पता न कहाँ कौने बिली में डाल दे, जना हेरत है मिलते नाहीं बाटे। उहे नंबरवा चाहत रहा, तोहरे पास बा? लाओ। अरे राजू गजब आदमी बाया भगत। अरे कई दइया नंबरवा हमसे तू मांग मांग ले जाबा आए। अरे तोहे दू दइया चार दइया देहे, ओके लिख पढ़ के रखा चाहे बार बार चलाई बा दादा की है। हमरे पास अब देखा परे बा कि नाहीं बा, खियाल नाहीं बा। अरे दादा, मिल गया रहा तो बड़ा बढ़िया रहे, नहीं तो वही 700 रुपये फिर मुंशी के देके पड़े, जौन हो, तब फिर निकल ही जौन हो। सही बात। अरे भाई, मुंशी के तो यही काम बाटे, वो नहीं खाली रुपया दे बस। अब हम का बताई बचई, जौन अब घरे जाए के पड़े। अब हम जानत है यहाँ से अपन गोरू चौआ खेत बाड़ी रखावत है। ई के है से औरतिया नाई तोहार रखे बा। अरे दादा, औरतिये हमार बढ़िया रहते तो आज हमें कौन दिक्कत परेशानी होता है? सही बात। अरे राजू, सुने है कि तोहार औरतिया रसगुल्ला मतिन तो बात कहत है, बढ़िया नाई बा। अरे रसगुल्ला मतिन बात लेके ओके चाटी। हाँ। हाँ? कौनो ओकरे अंदर गुणौ रहे छे, कौनो सहूरौ रहे छे, कौनो कागज पत्तर दे देबे ना दादा। हाँ। कहाँ धई दे, बाद में हेरे लगबे ना, कहे हमें नाहीं पता। जा भाई। देखा तो एक बात हम बतावत है, गांड खोल सुने। हाँ, गांड खोल के? अरे मतलब कान खोल के सुने। आजकल मेहरारून के ऊपर बहुत भरोसा विश्वास जिन करे। हाँ। न कौनो दिन अगर ये काट लेइहैं, पता ही चले। सही बात। मतलब? अरे अब भाई, तू काल्हि के लड़के, अब तोहई हम का बताई, मेहरारू के ऊपर थोड़ा अपने ध्यान दे। हाँ। मेहरारू के ऊपर खूब ध्यान बाटे दादा, जो ना इतना परेशान हो चुका है ने, इतना ज्यादा परेशान हो चुका है सर। अब खतौनी कागज न मिले तो हमार जनो वरासत न हो पाए। हाँ। हाँ? हाँ, ये कुल ते उनके अब वो नंबरवा देवाई देते, निकल जाते, जन हमार कमो हो जाते। ऐसा ना, अब हम छोड़े है गोरू। अच्छा। अब यही अपन मचाना जनता है, सूट के अपन रखावत है, तो तू चला, चला, अगर हम हेरब खोजब बचई मिले तो हम देब। नहीं, नहीं, हमें दे दे नंबरवा एकदम, और दे दे दादा, जौन कहब हम करब, जौन हम तोहरे कुछ मदद उदद कइ दे। अरे हमार का उसबे कटहर मदद करबा, राजू, उसबे आपन कहीं पे आवत है, हमार मदद करे। सही बात। ऐसा न हो दादा, कि अपन पर्सनालिटी बनाए रहे, तो वहीं देखे पुरनिये बचा है, बाकी सब डिलीट हो गया। हाँ। डिलीट मतलब? मतलब यमराज। अच्छा, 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 माने खत्म हो गया। हाँ। अब तोहरा ऐसा है कि सहारे बाई लड़के, वो अब जनते ही है। हे देखा, पुरनिया एके रहा बहुत जरूरी बा। और का? हाँ। यही के नाते तो कहत है ने, तब हम चली जाई। या तो माने वह मुंशी के यहाँ से लौटा है। मुंशी के यहाँ से लौटा, कहन वह नंबरवा दे दे, तो निकाल दे, नहीं 700 रुपये दे, तब जो है तो खतौनी दे। सही बात। ए देखा, यहाँ लावा। हाँ? आजकल चाहे मुंशी होय, चाहे लेखपाल होय, हाँ। और चाहे कानून होय, भाई। सब भाई देखा है अपने मन के राजा। सही बात। हाँ, हाँ। हैं? सरकार अब जान ल जवन मन करत तवन सरकार अपने हिसाब से करत बा। अब जान ल पहिले के जमाना से अब के जमाना में इतना बदलाव होइ बा कि हाँ। सरवा संसार निक नाहीं लागत बा। सही बात दादा, जब तक 10 रुपये थी हुआ ना, तब तक तोहार काम न होई। अरे, 10 रुपया के चक्कर में जिन रहा। मतलब उहे एक जैसे के खतौनी निकरवावे खोज दिया, वहाँ जान लग मुंशी जब लग 50,000 रुपया गिनबन, हमार कहे के मतलब एक ही दइयम नाई। हाँ, हाँ। अच्छा। कभौ 200, कभौ 400, कभौ 500, कभौ 50, कभौ 1000। अब हाँ तारीख जे देखई खोए, केनो वकील पकड़ लेबा, तो समझ लग तो है। दुहे शुरू कर दे। अरे भाई, खुनवा तोहरे नसिया में जब तक शुरू न लही, तब तक वकील माने वाले नाई हैं आजकल के डेट में। सही बात। सही कहा था दादा। लेकिन हे देखा, हाँ? सब एक्कै तारे नाई। सही। अरे अब बहुत से अइसन वकील बेचारे परा हैं जवन जान ला अपने माई बाप, अब भारत देश के मान सम्मान लेके चलत हैं, स्वाभिमान में बाएं न बाएं, अच्छा कार्यक्रम, अब वो अच्छा कर्म करे वाले बाएं। हाँ। अरे हम जौन वकील पकड़े हैं, एक नंबर के वकील हैं, जहाँ 250 लागत, वहाँ 100 रुपये में काम करत हैं। चला। भाई, उ तो हबई करा। और का? केहू केहू बाटे बतावत है कि एकदम तोहार जमीनिया, तोहार खुनवा, बस चले तोहार गड़िया बेचवाई जान लगे, वसूल ले पैसवा। आई और का? हाँ। हाँ। नहीं। कोर्ट कचहरी हम तो यही कि हाँ भाई, भगवान केहू के न करें देखे के पड़े। हाँ। हे देखा, ए दुनिया सब चला जाए। कहाँ चला जाए? अरे वहीं चला जाए, दऊ यहाँ अवर का, यहाँ सब जवन हउवै अमृत के घड़िया पी के थोड़ा केहू आई बा कि यहाँ जन्म जन्मांतर तक सब जीते रहे। सही बात। हाँ भाई, वो तो सत्यता है ना। अरे देखत है, कहो दुनिया पर राज करे वाला राजा सिकंदर। अच्छा। हाँ। चला गए जवन हउवै, पूरा दुनिया पे कब्जा करे रहा। हाँ। हैं? यही सिकंदर जौन अपने घर सब्जी बेचत है। अरे, दे तेरे गदहाई, ओकर बात हम नाई करत है पियलवा के। हाँ। राजा सिकंदर जवन पूरे देश पे राज करत रहेन। अच्छा। हाँ, वो माने जान ले कि अब तोहई हम बताई देई, जौने घरे में उनकर गहना गुरिया रहा, 40-40 ठे ताला लागत रहा। ला भाई। गहनवा में? अरे नहीं बकचोदवा, अरे जौने घर हम गहनवा रखत रहन, ओई घरा के बात करत हई। हाँ। हाँ। अब और का? अच्छा, मतलब बहुत गहना रहा उनकी। बहुत पूरा, अरे पूरे देश पे राज करत रहन, लेकिन जाए लागे तो जब आखिरी सांस चले लगी, जब जान यन कि हाँ अब कुछ जाए न, कुछ अच्छा नाई लागत, बट उहई कहन कि जब हम्मे ले जाए लागत जाए, हमार दाह संस्कार करे, अच्छा। तो हमार दूनों हाथ खोल दे। हाँ। काहे के पूछे? काहे के? ताकि दुनिया देखे कि यह राजा सिकंदर जवन पूरे दुनिया पर राज करत रहा, पूरा दुनिया इनके मुट्ठी में रहा। हाँ। आज एक सुई तक ना ले जात। सही बात। मतलब सुइयो ना ले गया? अरे एकदम से रह गया राजू भाई। अरे जब जे मर जाए तो का ले जाए साथे? तब उनकर गहनवा कुल का है? गहनवा गुरियवा कुल अपन जवन बांट लेहन। अच्छा। हाँ, आजकल तो नहीं, नहीं, सही बात। यही के नाते देखा दादा, कही जात है ना, पुरनिया अक्खे रहा जरूरी है भाई, शिक्षा देत हैं। हाँ। भ्रष्टाचार, यही जान ला, सोने के चिड़िया, सोने के देश आपन भारत देश कहवावत रहा, लेकिन हाँ। आज डेट में भ्रष्टाचार, 420 बतावा, हॉस्पिटल में केहू गरीब दुखिया मरत बा, हाँ। ओके बिना रच के न डॉक्टर बैठ रियायत करत हन, थाना फौजदारी पहुँच जा, दरोगा पुलिस ना जौन हो देखत हन, हाँ गरीब हो का हो। हाँ, कुछ लोग भाई बढ़िया हैं, ई बात ना हो कि हम सबके खराब कहत हई। हाँ। अच्छा। कुछ वकील बढ़िया हैं, अधिकारी बढ़िया हैं, दरोगा पुलिस बढ़िया हैं, हाँ। लेकिन रुपया में 99% खाली वही लूटो खाओ। लूटो खाओ भाई, सही बात। नहीं, सही बात दादा, हाँ। जानत है, जानत है, वही कहत है, तब नंबरवा हमें निकाल दे देता दादा। जा, जा, नंबरवा हम तोहे दे देबै, तनके हम जाई देखी, हमार गोरू ना दिखात हन, बचई किधर बान। संझा लाई? संझवा लाया, देखब बताए। चला भाई, देखा। जा, जा भाई। पहले गोरू हेरा भाई। जा, जावा तो हम। पुरनिया जरूरी है, पुरनियन के सम्मान करते नहीं है, तो उसमें पुरनिया एक्खे रहब जरूरी बाटे। चला भाई। केकर फोन आवे लाग, कौनो काम लागत है त फोन ही आ जात है। हेलो, का हो, कैसन नया नंबर से फोन करत? ला भाई। अच्छा, बैलेंस नाहीं रहा। अच्छा, और बतावा, का हाल बा? अरे का भौजी क हाल चाल पूछता, भौजी क हाल बहुत बेहाल बा जाना। अरे का बताई, पैसा रखे रहे एक जने, पता न का किहन, खर्चा कइ दिहन। कभू पर्स में रख देई थे, खर्चा कइ देइए, आज छानी में खोसे रहे जाना, उहो मारन खर्चा कइने आए। ला भाई। अरे का बताई देवर, भेज देते त बहुत बढ़िया रहा जाना, जवइया रहे बजारे, हमके सर सामान लइ लेइत। अच्छा। का कहा? अरे 100 रुपये में का होई वाला बाटे हो, तोहू बाटा गजब बतियावत हा। ला भाई। मूड बहुत डिस्टर्ब बाटे जाना। हाँ, चला छोड़ा जाए दे। का भौजी? ला भाई। का हो? के के ले देत हऊ? हाँ। कैसन लेत देत हई हो? अरे भौजाई हमार, कहे के मतलब कि फोनवा कैसे चपकी हऊ, मार एकदम बतियावत हऊ भतार फेल। ला। के हऊ? अरे हमार छोटकी बहिनिया हवई हो। का, का? छोटकी बहिनी है? अरे भौजी दे दे, दे, बतिया ले, जान ले, उहे बियाहवा ही देखे है। ला। आवाज सुने बहुत मन करत भौजी, एक दिन दे। छोटका देवरवा हमार हो, बहिनिया ना हला, ला बतिया, मेन है हो, बतिया ले तनी त। बतिया भाई। रखा, रखा। काहे के? अरे का भौजाई, तोहरे तनिका ऐसा भगवान तोहे सुंदर मुंदर बनाए हैं, रसिया आए तोहरे लगे टाइम पास करे, तोहू अब खिलवाड़ खेले लागे। हाँ। कैसन खिलवाड़? बहिनिया रहत हमार बतियाबा, उता भैया रहत ना बतियाबा। तनकी यहाँ आवा। अरे बाप रे, का? तनकी इधर आवा, आड़े कोरी तोहसे कुछ पर्सनल बात बतियाए थे। बतावा। बतावा भाई। और आगे हुआ भौजाई। अरे तोहरे गोदिया में बैठ जाई क्या? अरे गोदिया में नहीं, मैं तो हम कहत है। ई कहत है हाँ। कि इतना बढ़िया, इतना आलीशान घर दुआर छोड़ के हाँ। यहाँ माने पाही दबाई ले हऊ कहिया से? का करी, जनते है खेती गिरस्ती काम चलत बाटे है, न देखब संभारब त के देखे संभारे? हाँ। नहीं, नहीं, ई त बात सही बाटे। हम अब कई जान ला, हमेशा यहीं बाटी हम। 24 घंटा? हाँ हो, 24 घंटा का करी, काम है आपन। अरे भौजाई, हमें पता ही नहीं हो हाँ। कि तू 24 घंटा ही पहिया रहत हो। माने तू का कहै चाहत ह? सुतवइया या का हमरे लगा, आय? ला भाई। अरे का भौजाई? तू का करे आई है, एके बतावा। बहु बात जिन बतिया हमसे। अरे काहे कितना नाराज होत हऊ? पहिलवा जब आए रहू गौने दोंगे त एकदम टनाटन रहू, खुश रहू। काहे के वैसे में तू नाराज होत हऊ? पहिलवा के बात जनते ही अहा। हाँ। नई नोसर रहे, कौनो काम धंधा नाई करत रहे। अब त देखत हा लक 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 लक, हाउ खेत देखा, हे ही खेत देखा, दुनिया भरे के दिमाग में टेंशन चलत जाना। नहीं, नहीं, बात तू सही कहत हो भौजी। ठीक है। हम ही कहत रहे भौजी ना। हाँ। अरे तोहार खलवा वाला खेतवा बोआन की परतिये छुटा है। ला भाई। कैसन खलवा वाला खेतवा हो? आ? अरे खलवा वाला के मतलब जो नरवा के तिरवा बाटे। त ऐसे तू बोल सकत है ना कि नरवा के तिरवा वाला खेतवा तोहार बोआन जोतान की नाई। कैसन खलवा वाला? अरे जब नीचे बा त ओके मनई खलवा न कहे भौजाई। हाँ। त नीचे बा त तिरवा त बोल सकत है ना। अरे अच्छा चला, गलती होइ गई भाई। कैसे? यही के देवर सुधर ही ना सकते। कबहूँ जीवन अगर तू सुधार लियो बा ना, तबो न सुधर हाँ। तू। सुने भौजाई, हम ही कहत रहे। कहा? हे देखा भौजाई, ये तो देवरन के प्यार बा भौजाइन के साथे, लेकिन भौजाई अब कुछ ज्यादा ही नौटंकी दिखावत। सही बात। छिनरा देवर के कवन प्यार? आय? जब अउबे तब छिनराते ही रहबे, एक्को दिन कहा अगर ढंग से तू बात करत, कबहू ना करता। देखा भौजाई, तोहे हम एक्को दिन ये जुठारे का? ला भाई। कैसन तू जुठरबा हो? हमरे भतार नाइन का? आय? अरे भतार तोरे बाटेन। अच्छा, हम ई कहत ही भैया कहाँ गएन? भौजाई आज तू बहुत गरम दिखात हऊ। बाटेन नाई। कहाँ गएन? का जानी कहाँ गए हो? पैसा धरे रहे जाना हम अपने मड़हिया में, उनकरे चोरी, पर्सी में धई देत त जानत हन निकाल लेत हन। हम सोचे मड़ही में धई देत, उहो निकाल के लेके गायब। चला बा। सुना, एक बात हमार सुन ले, तू का करे छानी में खोसत हो? अपनी एटीएमवा में रख लेवा करा ना। हाँ। कैसन एटीएमवा में? पसीना होत है, जानत है ना? पसीना होत है, फर्स्ट क्लास, ठंडा ठंडा, कूल कूल पाउडर पूरा अपने गोदामी में पोते रहा करा, एकदम पसीना होबे न करे। सही बात। देखा देवर, तू बहुत ज्यादा ही बोलत हा। जब से सुनत है तब से जान ला कि सुना ए भौजाई। बोला। आज देवरन के बा चानी कि भौजाइन के बेचारन के हाल चाल ले लेते न, अउ भौजाई बेचारन के चानी बा कि देवरन साथे मजा ले ले। अब आज जवन रुरहा भतार पाइ गए हो तू न, वो तो हमने इस बार हमने आज पूछा था ही नहीं तो जान ला कि कौने घूरे। अरे, आ गया भाई। हम जयराम है। जयराम बैठा। ई का होत रे? कुछ ना भैया, बैठा। ई का चलत है रे? हाँ? उ आए रहन ना, मैं पूछत रहे भौजी खेतवा बोआन की ना खलवा वाला। बोइबे? अरे भैया हम का वो पूछे ही आए रहे, वो कब पूछे, कहाँ गए रहा भैया? कहाँ गए रहा? अरे हम गए रहे काम से, ई ते का मनुआ खसी के नहीं सूंघत। अरे का भैया, अब ये कहबा, ये फालतू बोलबा भैया। हाँ। फालतू का बोलत है? एकदम सारे छिनरे रह गए का? चला भाई। शर्म ना लागत, जौन मुँह उठाए के चोखा के नहीं लेके चल देबे जौन हउए। अरे भैया, छिनरई करे ना आए तो हाँ, उ राजू जौन हो, उहाँ तू देखाता ही ना रहे, हमें ना पता रहा तू पाही पर रहे लगे। ला। वो तो आए भौजाई बतावे लागिन कि 24 घंटा में ही रही थे। हाल चाल ले आए रे। हाँ, यहीं तो रही थे। कौन हाल चाल ले है? कौन जौन हार गार पड़ा बाटे हाल चाल देवे के तो है? अरे भैया। का भा? ला भाई। हाँ, शांत रह, पहले बतिया ले हमें। अब हाँ, तैके बताओ, मैं झोंटो नचा के फेंक देब ना, चली जाबू। ला भाई। जानू? हाँ? ऐसा झंडू आदमी बोलाइ ले, जौन हउए, एने सारे में कौनो काम बाटे, न कौनो धाम बाटे, जौन खाली कुकुरन कहीं लक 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 लक, यही दुआरी, वही दुआरी टहरी है। भैया, अब बेइज्जत करता है, हम ज्यादा बोलत है। ए लौड़े, सही से रह ना, मार। फालतू काहे बोलत है यार, अब देख ले भौजाई, अब ये हमार नाम हो गई। हाँ। का करी अब? कायदे से रहा कर, मारब जौन फटका घींच के ना, दिमाग ठंडा हो जाए। ऐसा ना हो, हमें लागत ना, भैया कतौ से आवत हैं, भौजाई, इनकर मूड सनका। हाँ। इन्हें पियावा। अरे, मतलब, पानी ओनी पियावा, थोड़ा सा मूड इनका ठंडाए। अच्छा, ठीक है। ठंडाए? मारब जौन फटका घींच के वहाँ चला जाबो वही बगल में, जाने? गरमान है हम। अरे, मतलब, भैया, घामे में साथ बैठा भाई। बैठा। देह बनाए है, जहाँ मारे के वहाँ मरते नहीं आए है। का रे? कैसन तू ज्यादा बोलत हा हो? मतलब, केहू बोलत ना कुछ, एकर का मतलब है तहार? ई ना है, केथा बिना तय के बोलाए? ला हम बोलाए ना हो। जब आवत है दुई लात मार भगवते काहे ना इन्हने के? हाँ? कैसन दुई लात मारे? दुई लात मार कर कद जा इहाँ से निकले। ए भैया, माने तोहे जौन हो दूध पिउआ देखात ही का? हाँ। तनके माने हाइट के कम बा, तेकर मतलब का हम दूध पिउआ ही? नहीं, हाइट के ज्यादा रहे त का करबे? काहे बार बार हमरे सामने तू खड़ा हो जाता है? तो का करबे तू? हाइट यही हमें देखावे चाहत है कि माने तू लंबा चौड़ा हाँ। हाँ, ये देखावे चाहते कि लंबा चौड़ा अरे, उधरियन खसकता। बहुत नरम देह बा भौजाई तो। उतरत रहे। उतरत रहो तू। बहुत नरम देह है। नहीं, देखत है तोहार जौन मिजाज कुछ अलग लगा। हाँ। पसंद करे थे के? का बोलत हा तू? जाबे करे साथे? भैया, ठीक। ज्यादा जिन खुश होवा, तोहरे मन में लड्डू फूटत होई त बताया। नहीं, जाए खुद बताओ। एक एक बार चुप ही रहा, कहा थई। चुप का रहे? अरे, हम का चुप रही रे? बोल। इधर आ रे। आय। तैसा जब एक मर्द और एक मेहरारू जब बात करत हन, ये बीच में तो सुनत है। हाँ। अरे, हम बीचे में हटा था, हमें हिंट किया, बीचे में करत था, भैया, तो कहाँ जाए हैं? इधर आओ, पहले खड़ा रहो, बीच में जाए नहीं। भैया, अब मतलब जौन कुछ प्रेम बाटे, कुल खतम करे चाहत है, नहीं आई तोहरे सबे के लगे, कब हम हाल चाल ले? हाँ। अगर भौजी ऐसन बात होत, बताइ दे, आज के बाद रिश्ता खतम कर दे हम। अरे, तैसे कौन रिश्ता नाता बे? हाँ? चल निकल भाग यहाँ से। अरे, जाए दो, छोट देवर रहन, आए रहन पूछे, कैसे बाटू भौजी, कैसे नाई हो, का भत? मारो बात। चला भाई। अरे बाबा ने, हाँ? ते जनबो करे थे कुछ, हाँ? आजकल के देवर सारे ना मौका पर प्रेग्नेंट कर दे। ला भाई। अरे भैया, हम अरे सारे ते बोल के इधर आ। ते इधर कैसे हमरे दुआरे, हाँ? कैसे सारे हम कह दे मना करे, हमरे भौजी इधर आवा। हमरे दुआरे देखावा जिन करते, कितना भी नहीं आए, हाँ? पहिले हमार बतिये सुना, अब भौजाई नहीं बतावा का बात बा, पूरी सच्चाई बतैबू? अरे आ रहन, बस खाली ये पूछत रहन, कब से यहीं रहै लागू पहिए पे। कौन सच्चाई बे? अरे भैया, खाली ये पूछे भौजी, तोहार खाले वाला खेत जोतान कि ना जोतान, हाल चाल लेत रहे, घरे ना देखात रहे, कहिया से ही रहै लागू, यही कुल बातचीत होत रहा। अब वह तू कहा था कि हमें न प्रेग्नेंट करत है। ला भाई। चुप, मार बोल तड़ाका खींच के लड़ गया ससुर ही, है ना? सोच लिया सारे। आज के बाद हमरे घर देखा जी, समझे? चल के। घरे ना तो पाही पाही दे ना। अरे पाही, पहिया पे, जाना? देखावा उठा के पटक हक दे वहीं कच दे। चला भाई। बताई रे। ऐसा झंडू आदमी केथा भी नहीं बुलावत। हम बुलाए रहे का? इन्हें दुआरे उठे बैठे लायक है, हाँ? हम गए रहे उनके घरे बुलावे, क्या बतावत है ऐसा? आए तो के भगाए काहे कि नहीं ते? फोन बतियावत रहे हम। कैसे फोन बतियावत रहे? हाँ? दीदी से बतिया। दीदी फोन करे हैं, कहाँ से फोन करे हैं तो? हाँ। हाँ? दीदी रहीन। देखत है तहूँ जब पाही पे आए हैं यहाँ ना, घरे रहे सुतारे रहे। यहाँ देखत है ज्यादा मन बढ़ाई करत है। रोज एक आदमी लेके बुलाए रहत है। ला बा। अच्छा, मन बढ़ाई करत है ना, खेत बारी देखत है, तही मन बढ़ाई करत है हम। ज्यादा दिमाग खराब चली जाबे छोड़ के ना तो करबे करबा। हाँ? हाँ, गाड़ी भार ना पड़े जाइए। तय का जाबे, हम खुदे हाँक देते हैं कि चली जाबे, हम बनवारी के यहाँ रहबे। ला बा। जाने, ज्यादा दिमाग खराब। बापे के ऊपर तो जाया ना, बताइ देत है तोहई हम। चल, जो काम धाम कर। कहाँ जाई? आज तैयार है, चला मैं बाजारे लियाई। कितना दिन से कहा था, एको दिन लियाई नहीं जाता। केथा बिना जाई बाजारे त रोज सजी रहत है, हाँ? बाजारे जाई, ज्यादा हमार दिमाग जिन खराब करे। का मूड खराब करत हई? कहिए से कहत ही बाजारे लियाई चला, सामान लेवे के बाटे, ये सामान नाई दिवावत हन, ऊपर से कहत हन मूड खराब जिन कर। चला। का होवा तोहरे मूडे में? बताई तई के का मूड खराब हवा, हाँ? हाँ, बतावा। बतावा, हैं? सरवा को 700 रुपये दे रहे मुंशीवा के, जनो कैसे कैसे खतौनी निकाल दे रहा है, इन्हें दे धरे के तो पता न कहाँ मूसे के बिली में डाल दी। ला भाई। हाँ? हम डाले रहे का, बतावत हम? कहाँ का खतौनी कागज? खाई ले गए हम, ज्यादा चिल्ला जिन हमसे, जाना कि नहीं? जरा से सेंस नाय बाटे, हाँ? कागज पत्र कहाँ धरे के बाटे, कौन जरूरी बाटे, बस फोन लेके हेलो, हाँ देवर, वो चटलुक्खा बुलाए के, वो लाली लिपस्टिक, ये कुल देखा, ये कुल करबू जिंदगी में। चला भाई। मार तू कुरेक धाइन देता हा कि? हमसे ना ज्यादा चौड़ियाओ जिन, जानू, दिमाग खराब कर बिना मतलब के। चल बे, पहले के मूसवा बिल खोजबे तय। चला। कैसन मूसे के बिल खोदी हो? हैं? अरे खतौनी कागजवा लेके हो तो के जाने मिल जाए। जा वही निक्यारा खोदा, हम ना जाबे। चला भाई। ना जाबे तय? नहीं। अरे तू ना, तू खाली मैं ही कौरबू भुजबू और कुछ ना कह पाबू जीवन, जानू। चलबा बजरिए कि नाहीं तू लियाए के हमें? बाजारे हम ना जाब। एक दाना सौदा तय के कह दिया, जौन जरूरी काम पहले ओके कर, हम बाजारे जाई। हैं? जरूरी काम यही बाटे। तू हमें लिया के चला बाजारे। पहले हम जाते, पहले वो मूसे क बिल खोदब। देख तो कहाँ धरल है। चला भाई। हाँ जा, अकेला ही जाबे हम। खोदा भाई। जब हमें जरूरत पड़े ना, कबहू कहब ना लिया के ना जाही। जब हम अकेले ही पैदल ही जाबे, साधन फाधन मिले चली जाबे। चला भाई। ठीक है, समझ गया। खोदा मूसे के बिल। लैला अयोध्या के राज मोरी रानी, लेकिन लैला अयोध्या के राज मोरी रानी, लेकिन वाह। अखिया के हमरे अजोर जिन मांगा। अरे लैला अयोध्या के राज मोरी रानी, लेकिन अखिया के हमरे अजोर जिन मांगा। वाह भाई वाह। अरे राम भरत हैं सगा दोनों भैया, कि राम भरत हैं सगा दोनों भैया, कैसे के रानी तोहर बदली निगहिया। वाह। कैसे के रानी तोहर बदली निगहिया। अरे कहत राजा भरत के बनाई, लेकिन कहत राजा भरत के बनाई, लेकिन राम जी के बनवा के ओर जिनी मांगा। अरे लैला अयोध्या के राज मोरी रानी, लेकिन अखिया के हमरे अजोर जिन मांगा। अरे बनवा के रहिया कठोर होई रानी, अरे फूलचन मुट्टन विष भर भैलू रानी। वाह। कहत मंगाई देई पूर्णिमा के चाँद, लेकिन कहत मंगाई देई पूर्णिमा के चाँद, लेकिन ला भाई। अरे सीता मोरनिया के मोर जिन मांगा। का बचई? का दादा, कैसे सोहर गावत है? ला भाई। अरे घोड़ा के सारे, ई सोहर बाटे? हैं? सोहर नाहीं रहा? अरे रह गया एकदम लड़बका क्या? सोहर जब बाटे? लेकिन बड़ा अच्छा गावत रहा दादा। हाँ। अच्छा गावत है। ई नाई है का करत है? वहाँ गाड़ मारत है। हाँ? देखत नाहीं है का करत है बैठ के? अच्छा, भाई। अरे गोरू चरावत है। अच्छा, अच्छा। तू कहाँ जात है? हमहू दादा उहे गाय छोड़े रहे। हाँ। गाय चरावत है? हाँ। अच्छा, तो बढ़िया काम करत है, अच्छी बात बा। कहाँ गए तोहार बाबू, आज ना लेके आई हन का? नाहीं, बाबू घरे बाए। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। और तबीयत पानी ठीक बा? कुल बचई एकदम बढ़िया बा। और बताओ तो, घर परिवार सब कैसे बा? सब मस्त बा दादा। चला। अरे तू बियाह शादी कतौ परा ओरा कि नाहीं अबहीं? अरे दादा, अच्छा ये बताओ दादा। हाँ। हमार थोड़ा दहिया उहिया देखा सुखान गला चला जात है ना। अच्छा। अरे तो हे देखा, समय एक तारे नाहीं रहत, आज घाम बा त फिर रात होए, रात होए त फिर घाम होए। कभऊ जवानी चढ़त, कभऊ तोहरी नाहीं, हमहू जानत ह, बाडी खोल के टहरत रहे। हाँ। हाँ। अरे तब जमाना रहा, नाहीं जानत रहे, कभऊ हमहू लटक के चुचुक छोहाड़ा भइया। तो सही बात है दादा। ए, तोर कहे के मतलब का, आउ गला जात है? यह दादा, हमरे बाबू जौन बा, बियाह शादी हमार करवावत नाहीं है। अच्छा, अच्छा। माने तोहूँ अब चिमनी के भरोसे है। अरे दादा, तो जरूरत बा ना। चिमनी ढौकबा तोहूँ। हाँ। हाँ, अगर कतौ होए अगुवाई करवा देतन हमार। चल, कतौ देखत हई, समझब बूझब तो बताई भाई, कराई देब तोहरौ बियाह शादी। अब जियत हई, बहुत जन बियाह शादी कराए है, रह जा तू, तोहरौ कराई देब भाई। हाँ। काहे घबरात है? यही नाते परेशान रही दादा, जाना, 30 साल उमर होई है। चला। 30 साल? हाँ, 30 साल होई है। कहो राम को मन, आधा उमर तो तोहार वैसे ही निकल गई। हाँ। उहे तो ना। अब बचा 30 के, अब 30 में कब बियाह होए, कब लड़का बच्चा होइहैं, कब उन्हन सयान होइहैं, अब कब तो उन्हन तोहन जमाए खियइहैं। 60 साल के जिंदगी में सबकर आजकल के डेट में। सही बात। और पहिले हुई होते ठीक रहते, अब 30 साल होइए बाटे। नहीं लेट बा, ए, तो कुछ कारोबार करे तो दू पैसा कमात है, वैसे ही बियाह करे बिना मार करे है। नाही दादा, कुछ तो करत ना। ला। तब का तो है, तौल नहीं है। अरे जब कुछ करत नहीं है, बियाह करबत बिहान लियाई को के खियइबा का? बीए बीएससी करे है दादा। अरे तो बीएससी करे है तो बीएससी ना काम दे, तो रुपया काम दे। बीएससी कइ कतौ जॉब करबा कि ऐसे अब भैंस चरावत है, गाय चरावत है, तब गए रहे दादा, जाना, बम्बई गए रहे, दो दिन गए रहे कमाए, भाग के चले। ला भाई। अरे हमार गोरुए कुल लम्बे चला गए, का बचई? बगैचो में तो जात है ना। अरे बाबा, देखा भाई, इतना लंबा चौड़ा खेटार बा, चला जात गए हैं लंदन। बगैचा बा वहीं ढेर दूर में, कहाँ बगैचा में जात है? हाँ, बगैचो में तो जात है ना। अरे तू जा, पहले पानी पी के आवा, जा। जा। जा, तुहार दिमाग नाहीं काम करत बिहा, जा भागा। चला भाई। बड़ा उकसारी। दादा चले इनकर बियाह कराई दे। हाँ। बिहान के दादा के ऊपर पंचायत आवे के अगुआ यही है। जमाना बदल के, पहिले का रहा, अब का बाटे, हैं? अब केकर बियाह शादी करावे, केकर न करावे, सरवा जीव को जहमत। सही बात। चल, तनके गोरुए आपन लौटाई हम धीरे धीरे। उन्हन चली गइन बड़ी लम्बे। चला भाई। चला हो। घाम करे है न, छतवा खोले रही, जब छाह करही फिर मोर के डाल ले बैगनिया में, पिछवा फंस गया। हाँ, हाँ भाई, गलत। देखा, पता न कौन ओर गइया लेके गए। कहे रे भइया, जल्दी पाए, चरा उरा के खाए ओए ले, घाम होत दुनिया भर के, पता नहीं कहाँ गए लेके। ला भाई। आय, बगैचे ओर गया, तीरे ओरी गया, कहाँ गया, पता नाहीं। आय, तनी चली देखी, तीरवा कोर त ना लेके गयल, कौनी ओर गयल? बतावा, 12 बजे त कब खाए होए ई? पूरा खियाल ना खाना पीना खाए के। चला भाई। चेहरा कमल है, बात गजल है, खुशबू जैसी तू चंचल है। हाँ, यार आओ। चल भाई। सरवा बीए बीएससी कइ के भैंस चरावा। अब इहे दिन देखे के पड़त, हाँ। गाय चरावा, भैंस चरावा। सही बात। हाँ? का बताई, अबे तक कितना टाइम होइ गया। हाँ, यार आओ। आ। ई चर। चरा भाई। एक जने आए होते न, हमें छुड़ाए दे होते न, त हम जाए तब तक जौनपुर घूम चला आई। सही बा। अच्छा। काम और रहा। ठीक है। पता नहीं साला का करत है, घूमत रहे गाड़ी लेके इहाँ से उहाँ। आ, यार आओ। आ, बाहर मत जे। हाँ, हाँ, हाँ। खड़ी रहो। आ। ला भाई, चरावा खूब। बीए बीएससी करके भाई, यही होता है। भाग गई सरवा। ए बच्ची, चल खनवा खाए ले, दोपहर भा। बच्ची। का माई? चल खनवा खाए ले। बनी खनवा? हाँ, खाना बन गए, 12 बज गए भैया, चला खाए ले। बाबू कहाँ बान? बान घरा खाए सुलेटा है। अच्छा, तब हेवे अन्ने हर चली गई? चरा हम देखा थे, जा खाना खाई आवा। चल ठीक बा। हाँ, जा, जा, हमें जा, जा खाना खाई का आवा। जल्दी आया खाई के। ठीक बा। चला भाई, जा। बतावल, घरे वाले ध्यान ही नाहीं देत हैं कि शादी बियाह कइ देई। दिन के दिन जौन बा हमार शरीर सरवा गला जात है। हाँ भाई। हाँ? बबुओ नाहीं सोचत हन कि हाँ बियाह शादी करवाए लेई। जितना यार दोस्त रहन कुल मिलक होई गे। सही बात। कुल मजा मारत हन बियाह कइ के। लेकिन हमार तो बाबू बतावत है ना, सोचबे नाहीं करते हमरे बारे में। चला भाई, ठीक है। ऐसे जिंदगी सिराई जाए, ऐसे गलत चला जाए। समझ गया। और एक दिन कहानी हमार खत्मे होइ जाए। हाँ, तनके उहे लौटा जा रे बचई हमार गोरुआ। ला भाई। हमरे घर वाले ने चाहे बेटवा होई चाहे पतोह, केहू लायक ना बे भाई। हाँ। कहो राम के मन, 2 बजे जात बे, हैं? बैठ के हमार यहाँ घामे में हालत खराब बा, गोरू चउआ चरावत चरावत मुँहे के पसीना गाड़ी आई के केहू तनके खर खर मिटाव लेके ना आई सका, पानी दाना कहाँ चली तनके। बाबू सबेरे वहीं परेशान हैं, दादा परेशान हैं, दे आई। चल, चल, मैयन के। ला भाई। जाए दे, चली अब नाश्ता पटाई के आई हम। अरे बप्पा, बप्पा। नाहीं तेनहन चाहत हन कि और जल्दी जौन हो काम बने। हाँ। तनके हमार गोरुआ देखा बचई, तोनहन जात हई, हम खर खर मिटाऊ मार के आवत हई। कतऊ जाई न पावई। चला भाई। बचपना के दिन आवत हो, माई बेचारी रहै, दूध पियावै, सेवा सत्कार करै, खियावै जियावै, बाहरे महतारी। केतना जने दुनिया में आइके महतारी के मान सम्मान भुलाइ जात हन, राम के मन। सही बात भाई। आज मेहरी से ज्यादा महतारी के याद आवता। बात सच्ची है भाई। महतारी ऐसन चीजै होथिन, का करबा भैया, हैं? पर परिवार के केहू के बा नाई। सही बात। एहो मोरे राजा जहिया तोहरा के पाई, ला भाई। गंगा माई के ओ दिन पियरी चढ़ाई। एहो मोरे राजा। का दीदी? का बहिनी? का करत हऊ? ये गाय चरावत है बहिनी। अच्छा, गइया चरावत हऊ? हाँ। कहाँ गयन और सब? वह बच्ची रहा चरावत, त हम कहे जा खाना खाई आवा। अच्छा, अच्छा। हम कहे हम देखत है, जा तू खाए आवा। चला भले भेज दू, बहुत टाइम होइ गया बाटे है। हाँ, कहाँ जात हऊ? जात रहे दीदी बजारे, तवन सधनवई ना मिलत, का करी, पैदल ही जात है। अरे देवर कहाँ अकेले जात हऊ बजारे? अरे का बताई दीदी, उनसे त हम एकदम परेशान होइ गई है जानू। मूसे के बिल खोदत हन घरे बैठ के। वाह। कैसन मूसे के बिल खोदत हन? उनकर खेतौनी दिए रहन रखे भी त धइ दिए, पता न कहाँ हेराइ गई, मिलतई नाई बाटई। त पता ना पान अनेर में मूसे के बिल खोदे लागे। हाँ। देखे रहन एक कागज, सोचत हन उहै यहाँ, देखा मिलत है कि नाई मिलत। ये जाने ले गए होई बहिनी। अब मूसे कवन भरोसा? कवन भरोसा कुछ बा? पइहीं नान के लेके भाग जइहीं बिले में, के लखत बाटई। तब कैसे पैदले जाबू, थक जाबू बहिनी। अब का बताई दीदी, यही तरीके घाम भवा बाटे, हिम्मत नाय पुरत, लेकिन जरूरी बाटे, सामान लेके बा, जाए के पड़े। सही बा। भाई, जरूरी बा, जहाई खोए। तब, और लड़के बच्चा बाटन ठीक है? हाँ बहिनी, सब सही बा। चला ठीक है, चाहे चली दीदी तब। चला, चला। चला भाई। जा बहिनी। हाँ। ला भाई। एक्कौ जने देखाने नाई। खाली रुपया लेवे कह के तब चला बाबू पेंशनिया आई जो है निकाल दे उठवा लगाई के। हाँ। बजारे हाटे जाए खोए तब बाबू दे 1000-500। चला भाई। हालत खराब हो जात बस, साले एक सीट कपड़ा नाई देवाई सकत हन। अब बेटवा पतोह कहवावे कि तीन तीन चार चार। अरे का रे पतोहिया? का बुढ़ऊ? कहाँ जात है? एकदम देखत है मार जौन हुए ऐंठत वैंठत रे। जात रहे बुढ़ऊ बजारे। बजारे? हाँ। का लेवई? अरे सामान लेवे के रहा, एक जने कहे सुनबई नाई करन। ई नहीं, पैदलई तई कब ले जाबे बजारे, कब पहुँचबे ए गर्मी में? हाँ। का करी बुढ़ऊ, जरूरी बाटे जाए के परे, सामान लेके बाटे है। एक जने बिल खोजत हैं। बिल खोजत हैं? केठाक बिल खोजत हैं दुल्हनिया? अरे का बताई बुढ़ऊ, उनकर खेतौनी हेराई गई बाटे, उहई हेरत हन, कहत हन मुसवा लेके गवा बाटे, उहई बिलिये खोजत हन। ला। अरे उहउ घोड़ा के सार पगलई बा, हैं? जवन बिल देखत, तवन बिलेन देखत हन, मुसे के बिल हेरत हन। हाँ। कवन बिल के तू बात करत हा बुढ़ऊ? अरे दुल्हनिया, हमार कहै के मतलब का जरूरी बा कि मुसवई ले जाए, कुकुर बिलार ना उठाई सके? हाँ। उहई तब अब के बतावई उन्हई? लेकिन एक बात बा। हाँ। का बुढ़ऊ? ऐसा तै बनाए है सब। अले। वो माने शरीर ठीक ठाक बनाए है। हाँ। हाँ बुढ़ऊ, अब तो जवन है खात पियत है, बनबे करे ना नहीं, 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 बहुत बढ़िया, ऐसे खान पान पे आपन ध्यान रखे रहा। हाँ। कतौ गए रहा का बुढ़ऊ? अरे, गा का, हमार तेल निकलत बाटे, यहाँ दूह लेत हैं लड़के सारे। किसक तेल? गोरू छोड़े है एक सबेरे के। अच्छा। 2-2:30 बजे जात बा। केहू घरे से नाई कहे कि ले चली बाबू के, दादा के एक लोटा पानी पियाई दे कि कुछ खर खर मिटाऊ मारे के हम दे दे। हाँ। नहीं, नहीं, सही है, अब बुढ़ापा शरीर होइ गया है, खाए अब पी के हाँ, दुल्हनिया देख, तनके इहर आव। सेंट मारे है का? हाँ। अरे नाही बुढ़ऊ। अब हाँ, पैसा आई जाए पेंशन के। चला बाबू, औंठा लगावा। हाँ। तुरंतै गिन गिन ले लेइहैं। ले भी तो तैयार है यहाँ। और सेवा सत्कार करे बिना केहू ना आइबे। नाही बुढ़ऊ, सेवा सत्कार काहे न करही? कहो बुढ़ऊ। हाँ। ई भैंसी तहार गाभिन बा का? ला। भैंस, गाय, बोकरी, हमरे पास कइयो गोरू है। हाँ। तो भैंसिया एक गाभिन बा, दुइ ठे बोकरिया गाभिन है। अब कुल के जिम्मेदारी जान ला हमरे ऊपर लदा बा। हाँ। नहीं, नहीं बुढ़ऊ, परिवार में हेल्प करे के चाहे। अब बेचारी गाभिन बाटे है, ओकर देखभाल तो करे के चाहे। सही। हमार गोरू उहर है दुल्हनिया। ई के कर है? ई दूसरे के हो के, हाँ। हमार उहर कोरी है। अब एक बात हम कहत है, हाँ? ते पैदल जात है दुल्हनिया? का करी बुढ़ऊ, साधन नाई बाटे, अब पैदल ही जाए के पड़त मजबूरी में। बैठते हमरे कन्हवा पे तै के ले चल। हाँ। अरे का बुढ़ऊ, रह गए एकदम उहे तुहू। तोहरे कन्हवा कैसे बैठब? कुछ ना, तै बैठ, हम तै के ले चलत हन भाई। साइकिल वाइकिल लिए होता, ढुरुक ढुरुक चलबो करता। अरे दूनो ओर गोड़वा कइ बैठ जाते ने। हाँ। का बुढ़ऊ, तोहई का बोली, हम शरम करा रच के। अरे तोहार मदद करे बिना हम का थई पगलो, एक काम करा। अला ला। छाता। अब जान लगी। दे दे तो बुढ़ऊ, हम लेके चली अला जाए। छाता ले। दा। हाँ, आ हमार लिया कि हम देखा, दुल्हन तनके ऐसे कर रहा। हाँ, हाँ। ऐसा ना तोहई हम बन नहीं मानी जान, तोहरा ही नहीं हम पतोहिया ही हेरत रहे, लेकिन हमार किस्मतिया ही फूटी रही। हाँ। अब का करी बुढ़ऊ, जहाँ जेकर किस्मत रहे उहीं जाए ना। अगुआ बहन चोर बझाई दे घोड़ा के सियान ना। अरे का बुढ़ऊ, काहे अगुआ गरियावत हा? अरे वैसे ही हमार जियरे जरल बा, हम का बताई। का पतोहिया देत होत नाई का? ला भाई। पाव रे दुल्हनिया। अरे खर्चा बर्चा बुढ़ऊ, सबुने तेले के देत हिन कि ना? हाँ। अरे का कहत हऊ दुल्हन, सूटी बीड़ी के तो मिलते नहीं बाटे, सबुने तेले के देवावत हऊ। दिन भर खटी ते हाथ गोड़ ते पिरात रहत है। तनके कहबे आवा रे, तनके दबाई दुबाई देते हैं, सोहराई चली जाए। ला भाई। अरे का बुढ़ऊ, पतोहू से तू सोहरवावत हा का, हाँ? अरे हमार कहे के मतलब कि हथवा गोड़वा दबावे चाहबे त यहीं बस जहरा से पकड़ा देरी न होए, फिर भाग लेइहैं। हाँ। का करबा बुढ़ऊ, काम बाटे दुनिया भरे के, पतोहन आपन छटक छटक करत रहत हिन। तहार बेटउआ कहाँ बा? बेटउआ हमार घोड़ा के सारे एक परदेस बा, एक घर बा। अरे भेजत ओजत हिन कुछ कि नाय? भेजे बाटेन। अच्छा। कहत है। का बुढ़ऊ? तनके हमें उ एके चड्ढा लेता है। ला भाई। चड्ढा? हाँ, डोरिया वाली। अब का बताई बुढ़ऊ, हम तो खुदे परेशान हई, हमरे लगे पैसा नाई बा जाना। पैसा धरे रहे छानी में, एक जने पता न खर्चा कइने आइन कि कतौ हेराइ गए, हमें खुदे नाई पता बाटे। हम जान ला 100 रुपये लइके जात हई, कैसे एडजस्ट करब हमहीं जानत हई। ला। ये आया, अच्छा भाई। आ होई तो कुछ दे दे बुढ़ऊ। आय? होई तो कुछ दे दे, मान ला लेते आओ, हमहू भी दे। चला भाई। देखी दुल्हन। ई का करत है बुढ़ऊ? यार अंदर ये बाव ना। हाँ भाई। अच्छा। छूछ बा। छूछ बा भाई। नहीं ना? 125 ना। 50 ना लिए है। नहीं। अरे रहत दुल्हनिया, यही मौका तैके भगवान कसम खाई जात है, अपने बुढ़िया कसम खाई जात है, तैके 150, 10-20 जरूर देत रे। हाँ। अरे का बताए बुढ़ऊ, सोच रहे अगर केहू मिल जाते, दे देते, थोड़ बहुत तो होइ जाते माँ खर्चा पानी का। जा, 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 जब तू जात हो संभाल के जाऊ, हमार छाता पहुँचा दू, जा। चला ठीक बुढ़ऊ, आओ तो पहुँचा दे। हाँ, चला जा। भाई, जा। एक बात बा, बड़ी फिट शरीर बनाए बा भाई। क्या बात? का करबा, शरीर ध्यान देत बने। हमरे त खाली कुल झगड़ा करे में तेज बाटे। हाँ। हैं? डलफड़ा ऐसा तोड़ निकाले हैं। कढ़ियाव जौन बा कमरा होइ बा, न देखत बने, न सुनत बने। सही बात। देखा आखिर इहे केहू पतोह बा न छड़ी ये शरीर बनाए बा। ला भाई। जेकर ना देखे के मन बा, उहउ देखत बा। सही बात। सरवा मुँहे में पानी आइ गे। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, स्वागत है आपका हमारे छोटे से ब्लॉग में, कॉमेडी वीडियो में। आप लोग देख सकते हैं दोस्तों, इस वीडियो से आप लोग को क्या समझने मिला है। दोस्तों, ये खराब वीडियो आप लोग के लिए नहीं है, ये बहुत ही अच्छा वीडियो है और आप लोग को समझने के लिए ये वीडियो है। आपके घर के अगर पतोह या बहू बेटी घर बाहर जाते हैं तो उनको अकेले मत जाने दीजिए दोस्तों, क्योंकि आर बगल के जो आस पड़ोस जो लोग होते हैं ना, किसी के ऊपर भरोसा नहीं करने वाला दोस्तों। तो I hope कि दोस्तों आप लोग को ये वीडियो बहुत हेल्पफुल लगा होगा दोस्तों। आप लोग इस वीडियो के अगर कुछ सीखने के लिए मिला है दोस्तों, तो इस वीडियो को लाइक करिए, सब्सक्राइब करिए और वीडियो को शेयर जरूर करिए। अगर आपका कोई क्वेश्चन हो दोस्तों, कमेंट बॉक्स में जरूर करिए, हम रिप्लाई जरूर आपको देंगे। तो दोस्तों, आप लोग इस वीडियो से आप लोग होशियार रहिए। इस वीडियो को आप लोगों के सामने इसलिए पेश किया गया है दोस्तों कि इस वीडियो से आप लोग को कुछ ना कुछ आप लोग को सीखने के लिए मिलता है दोस्तों, और आपको होशियार करने के लिए ये वीडियो बनाया गया है दोस्तों। तो चलते हैं दोस्तों, हम मिलते हैं अपने नेक्स्ट वीडियो में। अगर आप लोगों का वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए। धन्यवाद। चलते हैं, वंदे मातरम।